पुलिस का परीक्षा दइ के आए है, पुलिस का, यूपी पुलिस का। और जैसे वर्दी पाइन न, तैसे पहिला धापा तोहरे ही ऊपर बोलब। और पूरे पुलिस चौकी में न तुम्हें दौड़ाए दौड़ाए मारेन तो कहा का। अबहीं जौन तुमका बोले के होए तौन बोल ल्या तू। अरे पहिले रिजल्टवा तो आवइ देबो, पहिले में से काहे इतना इतरात हो, फड़फड़ात हो? और जब वर्दिया पाए जइबो न बाबू, तब तू हमार ना कुछ उखाड़ पइबो। तोहरे जैसन पुलिस ना बाउंड्री के जेबिया में घूमत हिन, जेबिया में। तोहरे जैसन 8-10 पुलिस बाउंड्री के जेबिया में घूमत हिन, जेबिया में। हमार पावर यहाँ से यस तस ना है, लखनऊ से है, लखनऊ से। पटीदार होई तोहार पटीदार, मजाक समझे हो तू हम्मे? अरे तू एसडीएम होइ जाबो ना, तबो तू कुछ ना हमार उखाड़ पइबो। चला जा यहाँ से, नहीं तब्बे यही लाए मरबे, समझ में आ जाई सरक तोहरे। ए बैठोलवा, बंदूक ले आ तो, यही लाग मार दिया जाए सार, बहुत बवाल किहे बाय। ले भैया, मार दे तो ऐसे, बहुत अनर्गल बोलत बाई। रुक जाओ, आ जाए ना खरकोत्तर, एकदम मारन खतम कर दिए तो इनका नाम हम बदल दिए। अरे, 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 टिल्लू, ई का करे लपटियान है? आए, जल्दी हथियार नीचे करो, जल्दी हथियार नीचे करो, बताई। फिर ना सुनिस, फिर ना सुनिस, हथियारवा नीचे ना किस। अरे, नीचे कली हथियारवा, नाहीं तो एकदम उच्छिंद होई जाबा, घर दुआर एकदम नाश होई जाई। बंद करा, नीचे करा। तू चुप रहा काका, आज चाहे जौन होई जाए, हमें जान के परवाह ना है। आज इनके जान लेके हम रहब, फिर ओके बाद चाहे जौन होई जाए। अरे रुक जा भैया टिल्लू, पहिले कौन समस्या है हम्मे बतावा, ओके बाद जौन है समझौता कर जा, तब ओके बाद ऐसे कुल करा। ई कौनो बात भै यार, एकदम जान पे आ जा। आखिर बतइबा कौन कौन कमी है, कैसे का बात है, आखिर पटीदार का मसला है, ऐसे मारपीट खून खराबा करबा? हाँ भैया टिल्लू, कौनो समस्या होए तो बाता कहनी कई के निपटावे के चाही। बौराइ गए हो, हम कही त पढ़ लिख के तू। अरे काका, तोहरे सबन जानते ना, ये एकदम हद के सीमा पार कर चुका है। अब इनका हम छोड़ब ना, एका जान लिया। नाही, नाही बाबू, हमहू ना कहत है कि तू उन्हें वैसे छोड़ दा फ्री में, लेकिन अब ऐसा ना होना चाही कि उनका तू जियरे लइ लेव, आखिर पटीदार हुए। अरे पटीदार हुए, गाँव के तोहरे घर के सामने बसा हइन, घर दुआर बनवाए हइन, मान लिया जौन है झगड़ा लड़ाई करके मन मनसाइन कर लेते हैं, अगर मार डरइबो तब कैसे लड़बो झगड़बो, आए कैसे मन मनसाइन करबो? पटीदारे का जाने से ना मारे के चाही भैया। अरे जिंदा रहिए तो जौन है लड़े भिड़े के काम आई हैं। अरे यार, तुम्हें तो हरदम मजाक सूझी रहत है। यहाँ जान लिया लपटियान है ना, और राजू नहीं तुम्हें हरदम मजाक लागत है। अरे काका, बतिया सही कहत है, उत्तर प्रदेश ग्रामीण के रान पड़ोसी अब पटीदार यही खातिर हुअत हिन। यह के मनई जौन है, कायदे से तरक्की पे केहू का ना देख सकतिन, खाली एक्के चीज कायदे से खूब करत हिन, झगड़ा, लड़ाई, मार। तब और का कही बतावा? अरे ओका कुल छोड़ो, ये कुल बाद में देखा जाई, पहले ये का निपटावा। अरे टिल्लू, अब बाउंड्री काहे त तोहरे सबन मारपीट करत रहा? काहे तोहरे सब मारपीट पे लपटियान है? बतावा आखिर परेशानी दिक्कत का है तोहरे लोग का? अरे काका, ये अत्त किहे हैं अत्त। अब हम अत्त बर्दाश्त ना करब, एका बताई दिए थे। काका, ये आपन जउआ हमरे मुहारे पाए के बहाना थिन। अब इनका जउआ हमरे मुहारे पाए आए हगत है, एका ना हम बर्दाश्त कर पाए, बताई दिए थे। कहो भैया बाउंड्री, तोहरे इतना खेत बारी बा, इतना जगह जमीन बा, तो अपने जगह जमीन में ना बांध पाते भैंस गोरू का? काहे इनके राह रोकत है बतावा, काहे इतना झगड़ा करवावत है? काका, एन्ने कहाई देव, आओ चलो देख लेव और रस्सी लइके देख लो, अगर हुए तो पूरी रस्सी हमार ले आओ, जितना खूंटा हम गाड़े है कुल हम अपने जमीन में गाड़े है। नाही काका, इनका एकदम बतिया साफ है, साफ झूठ हुए। खाली खुटवा इनके जमीनिया में बाय, बाकी जब चउवन का बहानत हिन ना, तो उ आए के बैठत हिन हमरे मोहरवा पे, हगत मूतत हिन हमरे मोहरवा पे। आ ये मनतिन नाय बात, कई बार इनका समझाए हैं, सवन बार समझाए है। अब बतावा, इनके गोरू चउवा के मारे हमार दुआरा मुहारा साफ न रह पावे। कहो बवंडरी, ई कउन बात भय? जइसे कि तोहरे दुनो जनी के घर आमने सामने बाय, तो जउन है समझौता से न रहिबो त कइसे काम चली? अगर उ खुटवा दुइ हाथ अउर अंदर गाड़ दिहे होत्या, तो ना ठीक रहा? इहे तू समझते ना बतिया काका। अब बतावा, ओमे आज से नाई उ खूटा, जमाने से उ खूटा वहीं गड़ा बा, बंटवारा के पहिले से। अब हम का करे जाई ओका यहर वहर करे? वहीं में बहना जात रही गोरू चउआ, तो वहीं में हमहू बहन दिए थे। का करे जाई हम ओमन छेड़खानी करे? अरे तो कउनो जरूरी है दादा कहीं सरसों लादे, सरसों लादो? अब जब बंटवारा होइ गए तो जौन है अब तू अपने दुआरा मुहारा पे बहना गोरू चौवा, मैं अपने दुआरा मुहारा पे करे, कौन जरूरत झगड़ा लड़ाई करे का? अब एका कुल खतम करो जल्दी, बवंडरी एका खतम करो जल्दी, नाहीं तो होइ जाई बुराई। अब ई तो जबरदस्ती हुए काका, ई कौन बात भय? अब जब जमाने से वहीं बहन जात रहीन है, अब इहो एक बात बताई दे, उ खुटवा हमरे लिए बहुत शुभ हुए। जब हम वहीं बहनी थे तो आज 5 साल से हमार भैंस पड़िवे पड़िया दियत बाय, तो उ खुटवा हम तो वहाँ से न हटाए पाइब। इनके जौन मना कहे तौन कह डारे। तो एका का मतलब है? अब वहाँ से हटइबे ना करबा, शुभ हुए तो? ई तो गलत बात है ना। अब तो जौन जा लइके आवा, इनका भैंसिया रहब जरूरी है कि जौन है तुहका रहब जरूरी है? केहू के जमीनिया में शुभ हुए कि अशुभ हुए, चाहे जौन हुए, दूसरे के जमीनिया में तू अपन चौवा बहनबा। जा, जाओ जल्दी कुदारी लइके आओ, बलचक उलचक, जल्दी खूँटा हमरे लोग उखाड़ के दूसरे जगह गाड़ी, नाहीं तोहरे सबन कैसे रोज कटब मरब लाग रही। वही एक ठो शुभ अशुभ खूँटा खातिर हम कट मरत जात जइबा। हाँ, हाँ, सही कहत है। ऐसा है, चला है पुलिस थाना, और जौन है इनका हमका झगड़ा जौन है हमेशा हमेशा के लिए खतम होइ जाई। का हो साहेब, तू खाली बुलेट से बंदूक लइके चलबा, और जौन है बाकी देश का जनता रहे चाहे चला जाए उपवास करे? ये कुल व्यवस्था बनाए है तोहरे सब। एक दा चश्मवा उतार के तनी नंगी आँखें से देख के उत्तर प्रदेश पे ध्यान दइ दियो कि एकदम जंगल खतम भए के बादे तोहरे सब का आँख खुली। अत्ते ना करो साहेब एकदम। अरे रंगीला, इस महानुभाव को क्या समझते हो भाई? अरे रंगीला, का जाने का दिक्कत है, का समस्या है? अरे समस्या हम्मे है तो हमसे पूछो, हम बताई का दिक्कत है। तो आप ही बताइए क्या दिक्कत है आपको? अभी बतावा साहेब, उत्तर प्रदेश में जौन पेपर हुअत है, पेपर हुए के पहिले कैसे आउट होइ जात है? अब चाहे इंटर के हुए, चाहे हाई स्कूल के ले लो, चाहे जौन, कैसे आखिर आउट होइ जात है? तोहरे लोगन का करे है वहाँ? वो देखभाल करे खातिर है कि दिवाली के दिया जलावे खातिर है? वो सब बोर्ड की जिम्मेदारी है। जाकर आप लोग बोर्ड से पूछिए और जानिए, हमारी दिमाग मत खराब करिए, समझे? आप लोगों को कैसे ये नहीं पता है कि ये उत्तर प्रदेश है? उत्तर प्रदेश में कोई भी सवाल करने से पहले उत्तर मिल जाता है। यहाँ प्रश्न पूछने से पहले उसका उत्तर पहले निकल जाता है, तो आप लोग इतना बड़ा बखेड़ा यहाँ क्यों खड़ा कर रहे हैं? फालतू बात ना बोला साहेब, हम कुल जान बूझ के कुल जांच पड़ताल कई के आई, भर्ती बोर्ड के परीक्षा रहा तो ई सब आपका जिम्मेदारी रही है। चाहे जौन परीक्षा हुअत है, जल विभाग लइके और जौन है पुलिस वाला जौन भी हुए, कुल जौन है पहले से लीक होइ जात है। कैसे पेपर लीक हुअत है बताओ, का करे हो तोहरे सबन? कहा तो एका खोक्के में लइके एका दिमाग सही कइ दी, बहुत ज्यादा बोल रहा है। नहीं, तुम रहने दो, हम बात करते हैं। ऐसा है बाबा, हमारा काम है लॉ एंड ऑर्डर को मेंटेन करना। अगर उससे संबंधित कोई समस्या है तो बताइए, अन्यथा संबंधित कार्यालय में जाकर आप अपना समस्या लिखवाइए, हमारा समय बर्बाद मत करिए। यस है ना साहेब, हमरे नज़र में जनता सुरक्षा से बेहतर कौनो काम ना है आपके लिए। और जौन ई कानून व्यवस्था, कानून व्यवस्था बार बार चिल्लात हो, वहू तो ना कायदे से देख पावत है। अब केतना दिन होइ गए कि जौन है मर्डर होइ गए अंकित यादव के, और कौनो डॉक्टर के रेप होइ गए, कुल जौन है तोरे लोग कुछ पकड़ पाए हो, केहू पकड़ पाए हो एको मुजरिम का? खाली अपने हाथे अपन पीठ थपथपावत हो बस, और कुछ ना। और जो केहू कौनो सवाल पूछे तो दुनिया के नौटंकी बतइबो तोहरे सब। अरे नाही काका, और काम हुए उत्तर प्रदेश वाले पुलिस का? केहू के भैंस हेराई गए तो पूरा पूरा पुलिस थाना में उलड़ के चला जाइए, केहू घर गिरावे के हुए तब अब्बे देखा कैसे उलड़ के आई हैं घर गिरावे खातिर। पूरे विश्व में एकदम जौन है मशहूर है इनके सबन। अब्बे तनको इनके लोग का आहट लग जाए कि जौन है उनके घर गिरावे के, तो अब्बे देखा बुलडोजर, माइक कुल लेके तुरंत पहुँच जइहैं। काहे से उन्हें ओमे फोटो खिंचावे के रहत है ना, फोटो खिंचावे से अच्छा है इन्हें कौनो नीक काम लगता ही ना है। ऐसा है, आप लोग बहुत ज़्यादा बोल रहे हैं। अगर हमारा अभी भेजा खराब हुआ ना, तो अभी यहाँ खड़े खड़े आप सबको बता देंगे हम। जाओ निकल लो, नहीं दिमाग का दही खाना बंद करो। जौन सवालवा पूछी था साहेब, ओके जवाब दइ दो, ओके बाद भसम कइ दो, चाहे जौन कइ दो, हम्मे कौनो आपत्ति ना है ना साहेब। हाँ, बिल्कुल तू सही कहत हया, हमहू का भसम होइबा मंजूर बाय, लेकिन जौन बिना सवाल के जवाब लिहे जाब ना, ई कौनो बात ना भय। उत्तर प्रदेश में कौनो परीक्षा हुए से पहिले पेपर लीक होइ जाए। यहाँ के लड़के परिश्रम करत करत बुढ़ाए जात हिन, जे नाय ते मुलाजिम बन के चलत बाटे, ई कौनो बात भय? हाँ, खाली वही पैसा के दम पे। और जे पढ़त बाय, परिश्रम करत बाय, ओका कुछ ना मिलत बाय। आज हमरे सब अपन सवाल का जवाब लइन के जाबे।